हम जानत है रे, अरे बड़की भौजी, दखिनहा भौजी, ललकी भौजी, अरे तीनों जनी रेडीमेड मिठाई मंगाई कर रक्षाबंधन बान्ही है रे। देख अम्मा, तोर बिटिया केतना बढ़िया दिमाग लगाइ लिहिस। घरही के दूध रहा, खोवा मार दिहन, खोवहवा बर्फी बनाइ लिहन, और घरही के दूधे में नेबुआ गारि के फटाइ के हो छियना बनाइ लिहन। एतना खोवा और चलावत है अम्मा, जानत है एकर का करब? शाही पनीर बनइबा खोवा डारि का। अरे बहिनी, हमरे तो एतना गुनई नाई है। अरे अम्मा, इतनी गुनी बाटी तब ससुरारी में ई हमार सासू, जौन हमरे बूढ़ा हईं, हम्मे हरदम उलुआए रहई। अउ जौन तोरे अगवा खौआ धरा है रे अम्मा, ओकर जानत है काव बनइबा? ओका ढेर गाढ़ नाई करन है, ओहमा मैदा मिलाई के ना रे अम्मा, आ खूब बढ़िया मैदा मिलाई के साँज डारो, खौआ में पानी ना डारो, तो ओकर बड़ा बढ़िया रसगुल्ला बनत है। सही बहिनी, सीमा पाउडर के जानत रहन रसगुल्ला, खौओ के रसगुल्ला। हाँ रे अम्मा, बताई थो तोका, देख, ऐसे तहूँ कब्बो बनाई लिहे। देख, खोवा चलाए थे तोरे आगे धरा है, हाँ? अब ओका का कर, वही मा मैदा मिलाई ले और सानू, जौन बढ़िया सनाए जा कि गोली बन जाए। गोली बना बना धइले सूती कपड़ा मा हल्के गीला कई के ढाँकी के। ओकरे बाद रिफाइंड डार दे कराही मा, जब धीक जाए, तो ओका आँची पर से उतार ले अम्मा। ओकरे बाद जौन गोलिया बनाए रहू रसगुल्लवा के, ओका डार के धीमी धीमी आँच पर चलाओ। ओकरे बाद हल्का भुअर होइ जाए, बस निकार ले। ओहर चाशनी चलाए रहू दुई तार का पातर, बहुत गाढ़ चाशनी नाई। और जैसे तनिक ठंडा है, तैसे ही चाशनी में डार दे रे अम्मा, बड़ा बढ़िया रसगुल्ला बनत है, एकदम जैसे सीमा पाउडरवा के रहत है। खोवहवा रसगुल्ला एक दाई टराई मारे। अब सीख लिहन बहिनी, पानी नाई मिलावा क है। हाँ, पानी ना मिलाए तनिको भर, खाली वही खोवे में साने मैदवा डाल के, अब बढ़िया गोली बनाए लायक होइ जा, चिक्कन चिक्कन। होइ सकत है अम्मा, वीडियो देखा वाले सोचत हो मजाक हो, लेकिन टराई मारे कहियो। अरे केहू केहू घरे खोवहवा बनत होई रसगुल्ला। हाँ बहिनी, ढेर मनई जानत होइहैं बनावे, अब हम अनाड़ी मनई हई, नाई जानित है। यही एतना सकिस त वही में दुम्मनवा साइकिलियो खड़िया के चला गा है। ओकर तो और दिमाग खराब रहत है, घूमते हुए ही। ए अम्मा, सोची था डब्बा मा भर दी रे, नहीं तो बक्यो जनी आए परिया, चाहे दखिनहा भौजी, चाहे ललका भौजी, चाहे बड़की भौजी। बकिल तो रहे दे, आवे दे, दई देबे एक एक पीस। हाँ बहिनी, दई दिया के चाही कि जने नजर अजर ना लागे। अकेले खाई पेट पिराई। हाँ, कवन कही रेडीमेड हुआ। अरे अम्मा, जानत है जौन डब्बा मा नाई आवत मिक्स मिठाइया, कुल मेर का रहत है मिक्स कई का। उहे खवा खवा रक्षाबंधन बान्ही है भाई लोग के अपने। अरे अम्मा, इतनी दलिद्दर इन्हीं तीनों भौजइया की काव बताई, जब अपने भवन के रक्षाबंधनवा बान्हत रही तो हम वहीं ईंटवा लगा लुकाई के कुल देखत रहन। जेतने क बान्ही नाई ओतना तो माँगी डारी। दलिद्दर इन्हीं लोग। सनाई भाई के जीव काट का जात, अइसन चीज माँग लो कि जौन बेचारू दे ना पावे। अरे उन्हू लोग के तो खर्चा रहत है। अपने वाली देखत ही खाली। अरे अम्मा, जानत है, अभी हम खोवा चलाइ लिहन, अब्बे जो तो तीनों जनी सुनती, त कहूँ खड़ी होइके सलाह करती कि ये दादा बड़ी कंजूस ही, घर ही दूध रहा और खोवा चलाइ के बर्फी बनाए डारी, छेना बनाए डारी। नहीं बताए अम्मा, जब हमरे गुना है तो बनायन। तब का बहिनी, जेकरे गुना रही तही तो बनाई, हमार बच्चा, तोहरे बहुत गुना है। अरे कुछ ना रे अम्मा, मोबाइलिया में देख देख गुना होइगा है। तो कहो कान के यूट्यूब पर चलाइ दिहे रहा कि कुल चीज वही से बनावा नावे वाला सीख लिए थई। हाँ बहिनी, एक दाई ऐसे तोहरे बप्पा ही हमरे सथवा बैठा रहे, बस कहिनी कि ना हो साग भात बनाए डरती सरसों का। अरे हमार बहिनी बस वही मा सरच होइके बोली उठा साग भात, बस ओहमे बिडौआ में साग भात आवे लाग बनी बनी। ये बहिनी ठंडिया के बात हुआ। अरे अम्मा, उ सरच होई का हुई, मुँह से बोला, वही माइक बना रहत है कि फला डिश बनाने का तरीका बताओ। बस वो मोबाइलिया में बीसन वीडियो आवे लागत है वही कुल का। अरे हम तो बीसन कहि दिहन, अरे अम्मा कम से कम पचासन वीडियो रे, और अनगिनत आवे लागत है। हे अम्मा, अरे बहुत खुशी होत है रे अम्मा, बढ़िया रक्षाबंधन अम्मा सपना देखेन है एक ठू। कौन सपना देखियो बहिनी, इतना बढ़िया की खुशी हो? अरे सपना देखेन है कि दुम्मनवा मिला है भुर्री से, अरे हमरे सखी के बहिनिया से, भुर्री से मिला और कहत है I love फू, तो उहर से उहो कहत ही I love फू। अरे अम्मा सपना सही होत है रे, एकदम भिनहवा देखेन है, दोनों मा प्यार होइगा, अब बियाह जान लो तय है। अच्छा बहिनी, उहे कुल तोहरे दिमाग में हरदम रहत है ना, ते उहे कुल देख लियो है। इहो होइ सकत है रे अम्मा। एक दिन सोची था अम्मा लुकाई के देखी दोनों मा केतना बात आगे बढ़ा। अनाही बहिनी, उ दुइ चार रोज से नाई निकरत बा बाहरे, देखे ना है। मर के सलिया कहती ना। भत्तर तोर दिमाग कहाँ है, इतना बतुआ डारन तब के का और कही था? अभी मर के सलिया कही था। नाई डरियान बहिनी, चार रोज से नाई बाहरे निकरल बा। अरे आउ चार रोज पाँच रोज बाद ही निकरैली, ईद का चाँद होइ गई उ। हे अम्मा जानत है, यही बर्फिया के ऊपर और छेनवा के ऊपर आई, उ हुआ तो डार दीत रिया। अरे नौवा भुलाई गएन, केसर, केसर। ये हमार बहिनी तो पहली बार ही सुने है नाव। अरे अम्मा, केसर बहुत महंग हुआ था, बाकिर तो फ्लेवर अच्छा आ जात है, महकत बहुत है। हे अम्मा, अपने वीडियो देखे वालन का बताई दी कि हमरे बड़ी बहिन का एक ठो चैनल खुला है। रहे दियो बहिनी, रहे दियो, अभी रहे दियो। बाकिर तो हमरे वीडियो देखे वाले यह कही है कि तू तो अकेला बहिन हिउ, तो हकीकत मा तो तीन बहिन चार है। लेकिन अम्मा बताई दी अपने वीडियो देखे वालन करिया है। बताई दियो बहिनी, तू एको बात अपने वीडियो देखे वालन से छिपावे लियो, कुल बताओ ली तो इहो बताई दियो। हे अम्मा, इहे माना कहाला कि अपने वीडियो देखे वाले भाई बहिनियन से जाके भेटाए आवा करी। तो बुला लियो बहिनी, रक्षाबंधन अंधन बांध दियो, खवाई दियो, मारे मिठाई तो बना है। बहुत हँसी लागत रे अम्मा, कहाँ यह क्यों जने आ पाई है? रहइ दे रे अम्मा, नाई बोलाई, नाई तो इहे कहिए कि ललका भौजी दखिनहा भौजी, बड़की भौजी घतेनहू ललचहिन हई। आर.के. कार्टून वीडियो वाले चैनल मा रक्षाबंधन बान्ही तीनों भौजाई लोग, उ मेर मांग जांच किही अपने भाई लोग से कि बेचारे काव सोचे होइहैं। हाँ, जे आर.के. कार्टून वीडियो वाला चैनलवा देखे होइहैं ते हम्मा इहे कहिहैं कि जुगुर छल्ला दीदी भी ऐसी हो गई। रहइ दे रे अम्मा, जहाँ हाँ सब सुखी रहैं, कबो जिंदगी रही तो मिली लियब सबसे, अइसन बात ना है, नाई तो कबो फेस टू फेस अपना समनवा आई जब जोरिस लागी। अपने समनवा आई जाबू बहिनी? तब और का?